अरे बड़के पप्पा, अरे यार, हियाँ तो सब सन्नाटा बा, लिल्ल बटा सन्नाटा। हाँ, सही जगह आई है कि नहीं? हाँ, हाँ बे, सही जगह आई है एकदम। कई बार आई है। अरे उनके छोटका भैया बियाह रहन तबो आए रहे। आ देख, उनकर दादी मरी बा जोखई के। लेकिन हियाँ लिल्ल बटा सन्नाटा काहे बा, बताओ पहिले। अरे यार, ये हमका लगत बैठका वैठका रहा ना। हाँ, बिरादर उदादर बैठा रहे सब। चला उधर देखे तो खाना पीना उधर चलत होई और का। अरे बड़के पप्पा हे, देखा एक जने चुंडहा आवत हन। हाँ। ए, चुप रहो बे। अरे ऐसे यह पता लग सकत है कि यहीं ते रही बा। हाँ, मूछ ऊछ मुड़ाए हैं, देखा, इन्हीं की माई मरी बा का? अरे यार, ये जोखई ना अहन। अरे यार, जोखई अहन कि ना अहन, पहिले देखो। हाँ, सफा चट्ट अहन। अरे यार, जात ही काहे चिल्लात हा? हाँ, अब विधायक जी रास्ता भूल गए तो हम का करी? हाँ, उनके गाड़ी में जीपीएस नाहीं बा का? हाँ, हमका चिल्लात हा, हमरो मनई तो आवत हैं, का करी हम? हाँ, बकलोलत घूमी। ए भैया, ए, तेरही यहीं बा ना? हाँ, हाँ, यहीं बा। तुहूँ रास्ता भटका हा का? नहीं, नहीं, रास्ता नहीं भटका है, सही जगह आई है। यह देखत है कि यहाँ लिल्ल बटा सन्नाटा बा। ए, भोजन वोजन कहाँ चलत बा? अरे, हियाँ सब रहन, सब माल्यार्पण के काम रहा ना। हाँ, बाकी हियाँ सब बैठका रहा ना। हाँ, बाकी बातचीत होत रही, खाना उधर चलत बाटे। हाँ, वैसे तू लोग किधर से हा? हाँ, कौने थाने से हा? देखन तो चिरकुट देखात हा। हाँ, चोर बदमाश। और हमसे जा का होई? होबा कौनो थाने से, कौनो होबा, और का? दुनिया भर के पहचान रहत है। हाँ? अरे यार, आवत है चिल्ला जिन। देखे पप्पा, ई बार बार काहे पूछत बे यार, कौने थाना से हा? कहूँ गलत जगह तो नहीं आ गए हो? अरे यार, हमका लगा जोखई कौनो रिश्तेदार होई पुलिस उलिस विभाग में, वैसे भी चुंडहा लागत नाहीं बाटे। हाँ, चलो आगे देखी, खाना दाना जहाँ होत बा, हुआँ देखी दे और का, बस। हाँ, हाँ, बनवारी भैया, चलो और का। बड़ी तेज भूख लाग बे यार। तू सरऊ हमेशा पेट धोए रहत है, हाँ? जहाँ नेवता हकारी मिल जात, एक हफ्ता पहले तो दाना पानी छोड़ देत है, हाँ? यही चलते कहूँ सरऊ तू जय श्री राम न होइ जा, निपुर न जा, हाँ? नेवता जब निचकाई आवत है, दो चार दिन रहत है तो सरऊ घरे से जौन बा कि ना दाना पानी छोड़ देत है। यही नेवते हकारी चक्कर में कहूँ ससुर तू मर जा, निपुर जावे, हाँ? यहाँ के बरे कहत है, जौन तोहरे पास इतना बिगहा बा ना, ओकर इस्तेमाल करा, समझा? का करबा हाय से हाय, हाँ? मेहरारू लड़का हइये ना यहाँ, यहाँ बियाह शादी होए के कौनो जोगई ना है तोहार, हाँ? लड़ुए मरबा सरऊ, बस कहत ही, हाँ, खाई पी लेवा करा, हाँ? वैसे भी तेरही ना खाए चाही, तेरही खाए पाप होत है। अरे का बनवारी भैया, तनिक इतना ही कहे ना कि भूख लाग बा। अरे यार, तू इतना नेवती रहा जैसे हम तोहरन खिया खाए आ जाई, हाँ? अरे जोखई तोहरे नाहीं रिश्तेदार हन, हमरउ हन, पुराने से हन, समझे कि नाहीं? हाँ, ऐसा है, दुन्नो जने ही दंगल कैला, अखाड़ा कैले हो, हाँ, पूड़ी पराठा तो बाद में खावा जाई। जब देखा, जहाँ देखा, दुन्नो जने यार यहीं दंगल फैलाए रहत, कुश्ती अखाड़ा बनाए देत हो, हाँ? का चाहत है? हियाँ खाई आई है तेरही, पूड़ी खाई आई है, हमकर खुशबू महकत बढ़िया पनीर के सब्जी, चलत ही हम, हाँ। हाँ कल्लू बेटवा, पहली बार बढ़िया बात करे। अरे यार, ये हमेशा लड़ते ही रहत हैं, जहाँ देखा तहाँ रिश्तेदार यहीं तो का देखी, हाँ बतावा, देखी तो बेइज्जती ना हो जाई। ठीक बा, चल, और का? चलत है, सरऊ एको पूड़ी चोराया जिन, नहीं बड़ी मार मारब, खलरी निकोल लेब। चोर अपना हन, बदनाम ये हैं चारों ओरी, आ हमका कहत है पूड़ी जिन चोराया। ये दुन्नो जने के जांता के बीच में गेहूं की तरह हम पिस जाई थी। अरे बाप रे, ई जोखैया खिया पुलिस वाले का करत हैं, हाँ? जिधर देखा उधर पुलिस है। कलुआ, सुखवा, ए सारे कहाँ मर गया बे? आवा बे, देर लागत बा। अरे खा, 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 शर्मात काहे है, हाँ? आ दुइये जने आयो। अरे बड़वार साहब कहाँ रह गए, हाँ? अरे वो सीओ साहब कहाँ रह गए, दीवान जी कहाँ रह गए, सब इंस्पेक्टर साहब कहाँ रह गए, हाँ? अरे यार, तू लोगन के शर्म आवे चाही कि पहले सीनियर खाए, फिर जूनियर खाए चाहे। ए मिसिर जी, सुना, ई थाना नहीं आए, पहले सीनियर खाए लें, फिर जूनियर खाए, समझा? हाँ, ई तेरही का भोज दिया। हाँ, अगर ई भेदभाव करे कोई ना, तो हला ला प्लेट, हम जात ही। सही बात कहे हवलदार सेवाराम। हाँ, अगर नेवता हकारी में जात हो ना, तो बराबर के लेवल में इज्जत मिले चाहिए। हाँ, अरे यार, थाना चौकी में हम लोग बड़े साहब के जौन है कि गोरुआरी करी थी, उनके घरे सब्जी पहुँचाई, उनके लड़का का कच्छा धोई, हाँ, गाड़ी साफ करी, हाँ। अब कहूँ अगर भोज वोज होए, तब हूँ ये हाल होई का? अरे यार, सरकार का नौकरी करी थी, इनका लोग के नहीं, एकदम यार गुलाम बनाए के रख दिया है। अच्छा, बोकरे की तरह बक बक त करत हा, हाँ? साहबों के साथे, सामने ऐसे बोल सकत हा? का करी यार, हिम्मत ही नहीं पड़ता ही। ए, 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 कहाँ घुसावत हा तू लोग, हाँ? अबे मनहाई बाटे, ना टेंट वाले खइहीं, ना जनरेटर वाले खइहीं, हाँ? ना लाइट वाले खइहीं, हाँ? तोहका लोगन का पता नहीं का, हाँ? देखत हा यहाँ सब वीआईपी लोगन खात हैं, हाँ? तू लोगन का घुसावत हा? चला निकला यहाँ से। अरे यार बड़के पापा, कौन मेल भाषा बतावा यार, समझ में नहीं आवत बा। अरे तू चिन्हत नहीं है का, हाँ? अरे हम बनवारी है बनवारी, हमार नाम है बनवारी, हाँ? हम आए हैं बरना बाजार से, हाँ? ई तेरही फने में नहीं है? अरे हाँ, हाँ, तेरही तो फनी बा, लेकिन उहाँ हमार केहू रिश्तेदार नहीं बाटे। अरे आयस मिला रहन, आयस। अरे ये आयस वायस हमरे किहाँ नहीं देवाते केहू किहाँ, समझे कि नहीं? आ तू लोग के है, कैटरिंग वाले है कि टेबल कुर्सी वाले है, टेंट वाले है, हाँ? हाँ, कि बर्तन धोए वाले है, हाँ? यहाँ घुसावत हा, चला निकला यहाँ से, निकला, निकला। अरे यार बनवारी, कहाँ फंसाए दियो। अरे यार ऐसे कैसे निकरा निकरा करता है, हाँ? तनिको इज्जत उज्जत लाज शरम बा कि नहीं? हाँ, केहू के खाना दाना के बोलाए के और ऐसे भगावा जाता, हाँ? कहाँ गएन? हाँ, जोखई कहाँ गएन? बताओ, जोखई बुलाओ उनका। कौन जोखई? अरे वो नहीं यार, जेकन दादी मरी है, जेकर के तेरहिया बा, और का? पहले तू ई डिसाइड करा कि केकरे खिया खड़ा हो। अरे जोखई खिया खड़ा है, जोखई खिया। शायद तू गलती से आ गया है, चुपचाप चला जा हियाँ। हाँ, तोहरे जैसा चिरकुटन के हियाँ कौनो व्यवस्था नहीं बा। ए, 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 तीन पाँच जिन करा, कायदे में बात करो, इज्जत से बात करो, हाँ? जा मालिक के भेजो, मालिक के भेजो, तोहरे जैसे चुंडा मुंडा से हमहू बात नहीं करे। अरे मिश्रा साहब, इधर, इधर। अरे नमस्ते, नमस्ते, जय हिंद। जय हिंद, जय हिंद। और बताओ, बड़ा लेट कइ दिया आवे में, हाँ? देखत हा, तोहार जूनियर इधर सब आए के खात हैं, हाँ? कहा तो उन्हन बमका जात हैं, कहत हैं थाने में गुलामी कइ लिया, कइ लिया, यहाँ काय करी, बतावा ला। और तू पिछड़ा रह गया। अरे यार, जानत है, छोटवार लोगन कहूँ चला जाए, लेकिन बड़वार जो सीनियर रहत, उनका ढेर काम रहत ना। अब हमरे ऊपर सीनियर जौन केस बा आजकल, देखत हा ड्रोन वाला, चोरी डकैती, ये सब, फिर धान वाला इधर आ गया, हाँ, फिर देखत हा बरना मेला आ गया, ये सब में रिपोर्टिंग करे के रहत है। ये सब रिपोर्ट कई के सब तब छुट्टी पावा, तब आवा ना। अब अरे यार, हवलदार लोगन के का काम, हाँ, बस कई दिन हम जाते हैं, बस हो गया। ऐसा है, बहुत बहुत देर हो गई, चला फटाफट खाना खा। अरे खा रहे हैं, खा रहे हैं, अभी एसपी साहब भी आ रहे हैं, सीओ साहब भी आ रहे हैं, डीएम साहब आ रहे हैं, सब आ रहे हैं, हाँ? फिर साथ में खाते हैं और क्या, खाना ही तो खाना है यार, हाँ, खाएंगे ही सब एक साथ, मिल ले, भेंट वो कबार हो जाए। आजकल जब से ड्रोन चोरी हुआ, तब से यार देख रहे हो, दौड़ते दौड़ते हालत खराब होती जा रही है। अरे बाप रे, अबे कलुआ, लगत बा हम गलत जगह पे आइ गए का हम लोग? सही कहे बड़के पापा। हाँ, देखा था हमार गोड़वा काँपा जात है, तो पूरा पुलिस ही पुलिस है। लगत बा ना कौनो पुलिस वाला है। अच्छा ठीक बा, ठीक बा, उधर बैठा, हम आवत है तनी से। हे सुनो, फटाफट जाओ, यहाँ निकलो। हाँ, देखा था ना, तोका पता नहीं भाई, हाँ? अरे बतउबा तब ना। हमार नाम है श्रवण सिंह, हाँ, डुमरिया थाना के थाना अध्यक्ष है, हाँ। तो यहाँ वेशभूषा घरे का है, यहाँ से हमसे बात करते हो, वर्दी में हो ना तो मूत देते हो, समझे कि नहीं? अरे साहब, गलती होइ गई, हम लोग का है ना, आवत रहे, एक जगह गड़बड़ होइ गई और रास्ता भुलाइ गए साहब, तेरहिए में हमहू लोग जात रहे हैं, यहाँ से गलती होइ गई साहब, अब ना कौनो तेरही में जाबे, नेवता मिला रहे तबो। अरे साहब, हुआँ नेवता मिला रहन, वहीं जात रहे, पता नहीं कैसे गलती से, यही जानत रहन दर पता, हम लोग जनते नहीं रहे दुई जने, यही जानत रहन, सीधा ही गाड़ी घुसाए देहन, बस खाना वाना नहीं खाए है, कौनो जुर्म नहीं करे साहब। वैसे शकल से तो तू लोग चोरई बेईमान लगत हा, हाँ? ढेर के तीन पाँच मत करो, भागो हियाँ से, हाँ, नहीं तो भाई हवलदार के बोल दे ना, टांग ले जाई थाना में बंद कर दे, रतिया भर लतिया यहीं दारू पी के, हाँ, तो सुबेरवा छोड़ी ही छोड़ी, नहीं, नहीं भेज दे ही कौनो आलतू फालतू, हाँ, पेंडिंग केस लगाए के चला जावा जेल। हाँ, अबे मानवता से बात करते ही, हाँ। चल भैया सुखे, अरे बाप रे, सुखवा तो पहले ही पेल परान। हे बड़के पापा, चला यार। अरे कौनो दिक्कत है क्या? अरे कौनो दिक्कत नहीं बा। अरे का है ना, इन्हन मनई रहन, कहूँ जात रहन दूसरे जगह गाँव में तेरही खाए। अब देखेन इधर इधर घुसी आए, रास्ता भटक गए रहन, समझाए दिया, उसे शकल से तो चोरे बेईमान लगत रहन। बताया क्यों नहीं? दो चार हाथ हमको देता था, यहीं साफ हो जाता है और का। हाँ, अरे नहीं नहीं, जाए दो, गलत मत करो। ठीक है, ठीक है, थोड़ा हम निपट के आते हैं, फिर खाना वाना खाते हैं। अरे हम कहा खाना बढ़िया बना? अरे खाना बढ़िया का है ना, वो इतना महंगा आइटम बा, इतना व्यवस्था करे है टाइट, और का बढ़िया तो रहबे करी। अरे जिंदगी भर रिश्वत लिहा तो खियाई दिया तो कौन भला करता है, हाँ? तोहसे तो बेटा हम थाने में निपटब, हियाँ जितना पकाइची पेले खूब पेल लो, समझो कि नहीं? अरे, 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 देख, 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 बड़े साहब आ गए, देख, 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 अरे, आओ नहीं, बड़े साहब आ गए। अरे यार राम सेवक, बड़े आदमी बड़े ना आदमी के खाली खबर रखा थे, छोटे आदमी ने देखा था, दुई पूड़ी का खाई लिया हवलदार होई के, कब से खोपड़ी पे यार बड़े साहब चिल्लात हैं, हाँ? जिंदगी भर रिश्वत कमायन, अब इनकर माई मर गई, हाँ? तो बतावा ले, तेरही का खवावत हैं, हाँ? सबके ऐसे जीव जराए देता है, बढ़िया बा, बढ़िया बा, बढ़िया बा, हाँ? अरे यार, पैसा दे के खा, तबो उतना नहीं कहा, "भैया बढ़िया बा, भैया बढ़िया बा।" हाँ? अरे का चार ठे पूड़ी खियावत हैं यार, जीव जार देत हैं यार, हे खिया दिया, होई खिया दिया। अरे रिश्वत का पैसा तो खिया है ना। अरे बाप रे बाप, जीव छूटा, लाखों पायो। पता नहीं बड़के पापा कहाँ फंसा दिया यार, तेरही ओरही कहूँ रही कि नहीं रही, झूठा ही, हाँ, झूठा लिया के चल दिया, घुसा दिया। अरे बाप रे, पुलिस की फैक्ट्री है, पूरी पुलिस वाले रहन इनमें। बतावा ले, आ जा, जा, बच के। सही बे कहे बे कलुआ, हम इनके ऊपर पहले से विश्वास नहीं करे, लेकिन का करी, मजबूर रहे तोरे साथे चले आए। अरे सरऊ, अरे बस इतना सोचा कि जिंदा हुई गया बनवारी की वजह से, और कुछ नहीं। हाँ, नहीं पेला जाता है आजकल। हाँ, ई पता है पूरे पुलिस वाले के है, कौनो पुलिस वाले के यहाँ कार्यक्रम पड़ा बा, सब पुलिस वाले आए हैं। एमे भाईचारा बहुत ज्यादा रहता है, समझे कि नहीं? चला बे, चुपचाप घरे भाग चली, चला, चला जल्दी। जा, जा, जा। अरे जाब ना तो कहीं अंडा निकोला का? अरे रुका यार बनवारी भैया, हमको लिया चला यार। अरे अपने लुनवा बैठा लियो। अब तोहका कहूँ ना बैठाई। हाँ, अरे बैठा ले यार, बैठा ले।